करू करती है ना, तू घरे चला तो कानब तो सुन। अरे तू चला तो फोड़ के चार बनाई डाउबा, चार। तू का समझा? हाँ, तो जा, किसी तक हाथू नहीं, सड़वा बोलाए ला, वही सगाई जा। सुनत जा। चुप रह। हाँ, सुनत जा, नाती देखा था ना, हम पेलहट दे, फिर बताई देते, जौन मेहरारू भाई, हम नमक पानी पी पी के तोका करिया दही जरा नाती, हम बताई। दही जरा नाती, तोर तो हम पीढ़ी जानी थी। का जानत, का जानत है? तै छिनरा, तोर बाप छिनरा, तोर माई छिनरी, तोर बहिन, तोर पूरा खानदान छिनरा बाटे। हमार खानदान छिनरा, तू बड़ी रईस हिया। रईस है ये, मगर हमरा घर के परिवार के बारे में बताए दे जानी तो कहाँ। ए, तो हाँ बताओ, तोर खानदान से का मतलब है? ले, हम तो तोर खानदान तक हम जान, पुरखा मर गया है, दही जरा ना कब्रिस्तान में घुसा है ना, नहो हम जानी। हाँ, काहे तू हमरे आगे पैदा हो, हमरे घरे आया। हाँ, ये तो पैदा है, ये समझ ले, बिना पैदा के तोरे साथ तू जितना करू, नहीं, नहीं, जितना करू करती है ना, तू घरे चला तो कानब तो सुन। अरे तू चला तो फोड़ के चार बनाई डाउबा, चार। तू का समझा? हाँ, तो जाए के रहू, ढिंगरा साथे रहू। ढिंगरा ना रहबो, ऐसा रह चलाई वाला बा। हाँ, नहीं, तू बहुत नीक यहाँ का तो है बहिनियो, जन मोट के है भैंस। उ तो बड़ा बड़ा मोट भैंसा ही रहता। ए दही जरा के नाती, बहिनी के ऊपर गए ना तो तोहका लाते से खून ही समझ ले, हम बताई देते ना, कायदे से अपन जबान सही के बोले हम। जैसे हो से कहत ही। का कहत है रे? हमका ई पहिले बताओ, उ रंडी कहाँ बा? हरजाई कौने का इसे ते लगे लियाने, हमका एक बताओ। सुन पहिले, काहे में धकियावत क्या है? काहे ना धकिया रे? हम आए तोरे, हम आही कि नहीं, तोर मेहरारू आही कि नहीं हम? मेहरारू अहू। हाँ। तो हम सर रख सकी तो दूसर मेहरारू पहिले एक बताओ। तो हम कहाँ हेरत है रे? तो का करे हियाँ आई हो? ओलिवाए है कहाँ? ओका पहिले ही कहाँ ओलिवाए है? कुसा में। कुसम ना ओलिया यही। तब कहाँ ओलिया? तो का हेरे या तू जौन ढिंगरा बोलाए रहू? अरे तै जरा नाती, तै जौन बिटिनिया बोलाए रहे, कहाँ बाहर जाइयो बा? हम पूछा नहीं बोलाए हैं इनका। बहुत शरीफ जना आथिन दही जरू के नाती। नहीं, तू बड़ी शरीफ ही है। फरुको छोड़ के फिर काहे आए दही जरू के नाती तै? हम तोका हेरे आए। हाँ, फरुको छोड़ के तै आए, हम तो हेरे, हम तो घरों में रहना, तोका खाना बनाते रह ले जाई हम। तो सोचू कि ये काम करता है, खाना ले जाई तो मिल जाई। अच्छा, तो और कपरवा में फोड़ डब तो रखिए, चराई गई रही का दही जरू के नाती, तहिन खातिर तो खाना लेके आए हैं ना हम। हाँ, तो खाना लेके दग चली जाओ हियाँ, मिले केहू से। का तै बताउबे हमका, हाँ? का बताई, हम ना बताऊ। तै पहिले ई बताओ, तै कहाँ बा उ हरजइवा, कहाँ लुकान बा, हम पूछत ही, ओका बोलाओ। अतई ये का बोला रहे, जो भैंसवा सड़वा बोला रहे हैं। ए, दही जरा के नाती, हम भैंसवा सड़वा केहू ना बोला है, दही जरा के नाती, तै जोन रंडीवा बोलाए के लुकवाए, कुसा में ओका लिया, हियाँ, हियाँ लिया, या हमरे सामने हम ओका बताई। तू हमसे दघातू ना है, सड़वा बोलाए ला, हुई सगाई जा। दही जरा के नाती, हम होइत ना तब छोड़ के चली गई होत, हाँ। तोरे पीछे तो हम मरत ही ना रे, ओका सड़वा बोलाओ, बताई जूता लात मारा ओका सारे का हम। तो हम तोरन मारा तो मरे ना, खाना वाले के पेलावे खातिर तो जहर दे दे, मर जब भगत। तो पेलावे खातिर जाओ, तुम्हारे हाथों में लगा कर ही चली जाओ। तै खुद ही आए ना रे, फरुको छोड़ के हम पूछत है तोका। पहिना है ना घर छोड़ हम तोका हेरे आए हैं। हमका हेरे आए, घर में पहले चितई लेके रहन, हाँ? मुखिया दादा कहेन कि जाओ ही उसाटी में गया है। कहूँ मुखिया जी झगड़ा तो नहीं लगवावत है? ये बात तो सही कहा था, नहीं तो हमका भेजबाई भाई ने मुखिया। कहेन तोहर घरे गाँव है मन से धुआ। तो हम पीछे पीछे चली आए हैं। तो ई बतिया तो पहले काहे नहीं बताए, हम इतना लड़ी जाए बिना मतलब का है। तू काहे नहीं बताए हो? हम तोहसे फजूल लड़ी रे मोर भाई, हम तोका का कही हम? उहै सरवा कहेस कि जात है मेहररुआ हुए लौंडा की बोलाए बा। उहै दहिजरवा के नाती मुखिया तो हमका कहा बिटिहिनी के लइके गा बाटे भगवती गड़ा, आज उनका हम मुखिया ना छीन ले दहिजरवा के। एक ना साला लड़ावत रहा हमका तो। चलत बताई थी। इतना लड़े के बाद तू 10 मिनट करके बताऊ नहीं हमका कि। अरे तू पहले काहे नहीं बताया, मुखिया के नाम काहे नहीं ले, तोहार खून खून इतना हम, अरे राम रे, का करी अब, हमसे तो बड़ी गलती होइ गई बाटे। अरे तो हमार करेजा तोहका इतना हम कहि जाए निक बेकार, काहे बरे कहि दिन निक मेहरारू हमार, हम तो बड़े भरम पड़ गए, कभौ ना कभौ में जे। ई सब मुखिया कलाकारी आ, झगड़ा लगा भगवती गढ़, आज ओकर मोछा हम नीचे ना चटनी कर दरे ना, हाँ, तो असिल बात बिटिया ना। फरुआ बेड़ रे गाड़ी में डाल दे सारे के। गाड़ी में ना, हम ओका खड़ी ओथा बेड़े से ना छील डाउ खुरपा का, चला, चली। गोंट खुरपा हाँ, से। हाँ, वही मुखिया पेला हाँ, जैसा है। हाँ, चलत बताई तो उनकर हाँ। हम बार ना छोड़ब, उनकर तो कहाई का हाँ, बताई। का बताई, ये सरवन तो अच्छा अर्झाए है, लखत लखत हम उबियाई जात ही। ये सरवन का जी सारे भाई मारपीट कर परा हो गए दोनों। सारे इनका दिमाग नहीं रहा, सारे के पैसे का। अरे मुखिया। कस आइए काम सबको। मैं कहा तो उठते पहले। गौती गाड़ ते मुखिया बना, हाँ? हे लड़वा पेलहा ते मुखिया तोहरे पहले सुनबो ना। का सुनी रे दही दरक नाती ते का पहले बताओ, हाँ? अरे हम, हाँ, कहीं सहूर ना हो, का सुनाई? का सुनाई एकर, हाँ? ई बतावे भगवती गाड़ा, मुखिया बनब, मुखिया बनब दही जरक नाती। अरे भाई। का नाम फोड़ दे, हम बताए देता ही। अरे पहले बात, का तो हाँ, भगवती गाड़ा, तब मुखिया कैसे बन गए पहले का बताओ? अब भाई, जानता, हम दू प्राणी भाई, जान, जोर मारी मारा करे, तो कुछ अकल है? पहले ही बतावा। का बतावा? फाड़ दे, फाड़ तोहार हम बताए देता ही, हम दू ही लेब तोहार दही जरक नाती। अरे तू बोले देबू कुछ हमका? हाँ, बोल। भगवती गाड़ा तई। हट तो भगवती घर तो आज हम बताई थी। अब भाई, तू जानता, फोड़ दे कपार हम देखे। लग तोहरे चक्कर में कि हमार मेहरारू इतना गारी, हमार बहिन बिटिया यार, सब गरिया जास, महतारी गरिया जास, का रही करे यार, तोरे चक्कर में, तोरे शर्म नहीं लागता क्यों? अरे सुनत जा। चुप रहा। हाँ, सुनत हाँ, जा, तू जरा नाती देखा था ना, हम पेलहाट दे भी बताई देते ये जाना कि डंडा में पा देना, हमको मार के मार दे। कही अब। बुढ़िया तक कह जा सकता, तू नपुंसक हाथ का हा, कुछ नहीं यार, का यार तू ऐसे? अरे यार, तू सबके कुछ सुनबे नहीं। का सुनी तो हा यार? का सुनी? सुने वाला काम करे हा तू? का भगवती गाड़ू, तू मुखिया बना हा, हाँ? तू मुखिया बना, ये तोहार पेलहाट दे, वैसा बता देता, तोहरा मुँहे में ठूस देता है जरूर नाती। अरे सुनबो तो कुछ ना बतिया। भगवती गाड़ू, तो बता, हमार मनसेधू आज हमार गटई दाब दे, तो हम मरिन जाइत हुई, हाँ? तोहरा कुछ शरम आवत बा कि ना आवत? तो एकदम से शरम धोए पी जाए है भगवती के गाड़े। नहीं, मैं देखा था ना, ये फंसाए के हम मरबे करम, तो का बताई अरे तो का कहे रहे कि जा मार देवा, का होगा? तो काहे पठाए भगवती गाड़े, तो एक में दुई लगाए के, हाँ? काहे पठाए? बता हमका। हाँ? तोरे कुछ शरम आवत बा? तोरे माई बहिन नाही है कौनो दही जरक ना, तू पहले एक बताते। हाँ? तो का करबो? हम तोहार कहा अगर ना तो हम फोड़ जाए दही जरक नाती तोहार, हम जानत हम का कौन मनई है। पर हमार सुनती नहीं है, अपन झोंके चोरी है। हाँ, काहे ना झोंका रे, भतर भतर हम का से हटा लगा हम जौन गारी, जौन गारी बताओ, देह हमका का बताई, मेहरारू होई के, तोहरे चलतन। हमरे चलतन। और केहरे चलतन? ई हमरे चलतन, हमका तो गरियास, हमरे बहिनी बिटिया तक चढ़ जाए, पर गरियास मत नहीं माई बहिन के साथ। तो हमरे चलतन तू सब झगड़ा कइले है। काहे? तू ऐसे लगावे भे? ई बता, ते घर में कायदे से रहत कि नहीं रहते बुढ़ऊ ना? हाँ? ते मुखिया है? तो का ते मुखिया ना और अच्छा से करे चाही, ते ऐसे मुखिया में आग लगावत है ते? हाँ? सुनाई ना, सुनबे नहीं करबो, तोर अपने, का अपने सब सुनाई दे जरा ना, ते देख ते लेहे, सुन ते लेहे, और का पे सुनाओ बाकी बाटे तोर, हाँ? त अपने माई बहिन के पत्तरा खोल के बैठबे का इनके सुनावे खातिर? अरे पहले सुना बात हमारे। हाँ, सुना, अच्छा सुन लेते हैं। सुना। आए मियाँ। हाँ, आए त बताओ, बताओ, अब तो हम देख पकड़ नोचित कि नाई। अरे तो बतावे देबो, हाँ, बताओ तो बताओ ना, हम खींच लेब जमावा तोर ऐसे हम अरे तो बताई दूरिया करे रहा। काहे दूरिया करे रही भगवती गाड़े? ऐसे हमारा डर लागा। खून खराब होई के बता ना, पकड़ कैसे जिबिया ना हम खींच के धरे दुनिया में। बताओ मुखिया, बताओ। बताई, अब तक बोली थी। हम ना बोलब। आए, बोलाए हमका। हाँ? खड़ा भए, कहे, हाँ? यार, भैया तई, मुखिया जी तई कोनो गप सप बतौते हैं, तो कोनो कहानी बतौते हैं। हाँ। अब हम जो रहते, इनका कहा कही कि यार, का समय नहीं है, समय नहीं। लगाई दे फिर मेहरारू में। अरे, सुनबो पहले। हाँ, तो बताओ, सुनत ही। अब जब इनका कहा तही, हम कहे, यार, समय नहीं, हम जात ही जल्दी, आ नहीं तो नहीं बान कहन बताई दे। तो इनका एक ही कहानी बतावत रहे हम। अरे हमार बस चले ना तो हर ढोकड़वा पे लात धाई के सब हुमूक ही दे हम जौन मेहरारू बनी। अरे तू कहानी जब बतावत रहे तो इनका कहे कि मतलब जो रहता है मुरई लदी जाती है। तो ये कहन कि देखे रहा। तो आप बहिनिया तो नहीं चली गई मुखिया जी। ये चला गए नोमो तू आयु। तो मतलब हम तो कहानी में तो गए मुरई देखे के बाद में आन तो का पूछे तो हम बताए हुई है, हाँ। वही गा है, इनका बताए हुई गा है। तो ये जो वाला है, चला गए, हम तो कहानी बतावत रहे, का सही सही बतावत रहे का? जरूर ना तो ऐसे कहानी बतावत बतावत है तो हमारी दाढ़ी में सब जौन मोछा है ना, मुचा के धे दे भूमि बताई देते भगवान। आज तो हमरे घर दिखाई गया, अगर आइंदा अब दिखाने तो समझ तोहार माई बहिन एक कई जाऊ, हम बताई देते। जौन मेहरारू है, हम नमक पानी पी पी के तोका करिया उधर जरा खनाती, हम बताई देते। अरे मुखिया है कम से कम एक ही मुखिया? हाँ, मुखिया है। हमका जाना तो है ना मुखिया ही, हाँ? मुखिया है तू, दहिजर चोदू मुखिया, गाँड़ बना है तू। आई के हमरे घर में लकड़ी लगवावत हमरे अरे लकड़ी लगवाए, कहानी बतावत रहे। कहानी, भाई अच्छी कहानी बता जाता। निकल देते हमरे घर में से मुखिया। आज के बाद अगर हमरे घर में दिखाई गए ना तो समझ लो दांत खाल छोड़ब ना, बता ले, पकड़ अपना लटंडा, भग, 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 भग यहाँ से। आ तू हो, आलतू फालतू में नहीं हमरे घर बोलाया तो समझ लो तोहरो खैर नहीं। अरे यार, हम कहे मुखिया हन वाला कुछ तय बतला ली बैठ के। अब ऐसा बता दे कि हमको बतावा, जौन लड़ा लड़े का बताई। हम बता देत, अगर हमरा घर में आइंदा कौनो मनसेधू देखाई गे ना, तो तुहू को उहो के खेद दे दही जरूर आदि। अरे, बताई देत। का जरूरत है? हाँ, ना बोला बस कायदे से रहा, चला पेल ला, निकाल ले। चला ठीक है, चल, चल दे दे आओ, खाई। आती तो हमका का समझता? बहुत टटा जिन। नहीं, का करी? जैसे रहा यहाँ छिनार से दूसरे लगावत ना, ए, बतावत नहीं जात। रखना आती कुल ना तोर पीढ़ी चली आती है, पीढ़ी छिन रही पन के, समझे? तोहरो ऐसे तोर हम सारी जानी थी, तोर गोड़े से मुड़े तक का जाना, का जाना रे? तोर बाप छिनरा, तोर माई छिनरी, तोर बहिन छिनरी, तोर मेहरारू छिनरी, सब ते है ना। आ तो क्यों नहीं है? मेहरारू मैं रहे भैया, अरे तेरी जय राम, मैं तो कहे अब नहीं, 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 हाँ, हाँ, मेहरारू तई हाँ। नहीं, अब ओकर गाना नहीं, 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 सही है, सही है। कटावा सही है। अरे, ए, कटावा तो ओकर फिर से काटा। गाने से मतलब, उसी का मतलब। नहीं, चलो। हमार मेहरारू अच्छी नहीं है। एक्शन। एक्शन।